रिश्तेदार हैं, पहले नमस्ते करा, ओकरे खटिया सीधा करा। नमस्ते। ये कौन नमस्ते आ यार? पहिलुआ ठीक रहा, अब पता ना है किसी, जब से थोड़ा बड़ा भा ना, तब से एके दिमाग को ले, थोड़ा आओ, ले, आओ, ले, ले। ये पे जा। नहीं यार। अरे पे जा पनिया। पनिया पी ले, पनिया। एसके पानी पियो था? ए भैया देखा, तू तो कहा कि जो ना भैंस के पानी इस तरह पिया। महकत बाटे, इतना अमरूद गिरा बाटे। करे, करे हे। तैं हियाँ का करता है? कुछ ना भैया, अमरूद खाए और। तई बताओ, हम खेते वहीं गए रहे, धनवा कौन उखाड़ डालेन? धनवा भैया, हम बताई, तुम तो हमका कह रहे निरावे का, हम जौन घास है धान एक मिलत रहे, हम एक ओरियो घासी धनवा ही काट दे। तो का सारे पागल, हम कह रहे घास उचारे का। भैया, तोसे हमार जीव बिया है, कौनो काम तो ढंग से कबो करते ना है। हमका तो मारे दे, हमका तो कह रहे निरावे का। अरे तो हम निरावे करे, वहाँ घास उखाड़े के कह रहे तोहका। कामो करी, मरबो करत हो जो ना तो। अच्छा ठीक है, चुप रहा, चुप, तोहका वहीं चला बाजारी लिया चलब, चला घरे। बाजारी? हाँ। हम चाउमीन खाबै। हाँ ठीक है, चाउमीन खाइ ले। खिलौना लेबे। पड़वा ऐसो या खिलौना लइहैं। हम ना, हमका खिलौना, हम ना, हमका खिलौना चाहिए ना, हम ना, हमका खिलौना चाहिए। अच्छा, उठा, चला ले ले, हम ना, ठीक। खिलौना चाहिए हमका। कहा था ले ले ना? पागल। हमका खिलौना चाहिए, बता देते हैं। ये सहूर रहे ना, ता बियाह होए ना, देखुआ रहा या लौट जात हाँ, तोहका कहीं हिसाब से रहा करा। सही बियाह होए। अच्छे से रहा करा, देखा रिश्तेदार आवत हाँ, उनके सामने तू एकदम ठीक ठाक से रहा। ठीक है। हाँ। अबहीं हियाँ नहीं हुआ, जितना कही उतने कर्या, अपने मन काम कर्या जिन तू। काथी, हमहू घोड़ा बैठ के बराती जाब ना। हाँ, हाँ, होए, होए, बियाह होए तो है, तो दुल्हनी पउबे, दिक्कत जिन ले। दुल्हन? हाँ, हाँ। चलो ठीक है, अबहीं चली बरतिया। अबहीं बरतिया ना है, पहले देखुआरी होए, ओकरे बाद ई सब चीज होत, पहले बरतिया ना चला जाबे तू। पहले बराती चला जाए, देखुआरी बाद में कर लियो, हैं? तो सारे पागल। गुस्साया ना, बता दे जितना काम। चला भाई घरे चला। चलत है। और जितना कही उतना ही करा करा। ठीक है। जय राम भैया। जय राम, जय राम। और का हाल है भैया? बढ़िया है भैया। केस पैदल है, गड़िया का करे? अरे पूछा जिन यार, पंचर होइ गई, वहीं दे दिन ही दुकानिया बनाई। अच्छा, अच्छा। करे प्रेमवा, ले आओ खटिया, रिश्तेदार आया, बिछौबे की। आइए भैया। आवा जल्दी लेके। ओए, कस बकरी ओकरी के यार, पगहा का खोलता। दरअसल चरावे खातिर खोले रहे ना। हाँ। बैठा। ये इसके खटिया बिछावत है, सीधा करेगा। ऐसन तो बिछाई रही हुआँ। कहाँ बिछाई रही? पहले का सीधा कर। कैसे होए? रिश्तेदार हैं, पहले नमस्ते करा, ओकरे खटिया सीधा करा। नमस्ते। ये कौन नमस्ते आ यार? करे तोका कितनी बार समझाई थे, जितना तोका समझा रहे उतना ही उल्टा करता। रिश्तेदार हैं, इनका पैर छुआ। छुआ भैया। ऐसे पैर छुआ जात है? तुम तो कहा पैर छुआ। अच्छा, छू। ए भाई, रहे दे, रहे दे, रहे दे मालिक। कई दे बेइज्जती ने, खटिया सीधी कर पहले। पगला ना का यार ये? थोड़ा दिमागवा थोड़ा वो है। इन्हें पीछे तो यार परेशान है। देख ले। का करी भैया, इनसे जीव बियान है। सीधा कर खटिया। सीधी तो बैठते ना भैया। ऐसे सीधी होत है? ऐसे हो सीधी? हमको फिर मारे लागे तू। इन बिछाए ला भाई। ऐसे मारा थे हम कहे। अरे, ये पागल घंटी बाटू मारिए ना, का करिए और? भैया जानता है? हाँ। हम तो कहत रहे यार कि कोनो लड़की होत बतौते इनके खातिर, इनका बियाह। दरअसल हम सोचत हई बियाह जब होइ जाए ना, हाँ। तो कुछ हो सके दिमागवा इनका सही होइ जाए। अरे तो के यार अगले पगले के साथे बियाह करे, बतावत? अरे भैया ठीक है, आप तुहिन सबे रिश्तेदार है, इसे कहिए तो का होए, देखता है कोनो लड़की हुए, थोड़ा एक आध चूड़ी कमो रहे तो हो सके सदिये बदो सुधर जाए भैया। चला देखब ओखब, लेकिन यार आई पानी उनी पियउबे। अरे देखा तो है यार, बैठा पानी मंगावा जात है। जा पानी लेके आओ। लेके आओ तही। लेके आओ पानी। बैठा भैया, भैया जान ले इनके पीछे समझ ले, एक आदमी दिन भे परेशान रहा था। भाई, अब दिमागी संतुलन ना ठीक है, का करे? नाही, नाही, पहिलुआ ठीक रहा। अब पता ना है किसी, जब से थोड़ा बड़ा भा ना, तब से एके दिमाग को ले, थोड़ा आओ, ले, आओ, ले, ले, आओ, यार, पहलवान है यार, भाई, हमका जाए दा, जानता है कि नहीं? बैठा भैया, बैठा। अरे, पनिया पे जा। नहीं यार। अरे, पे जा पनिया। पनिया पी ले, पनिया। एसके पानी पियो था? ए भैया, देखा, तू तो कहा कि जौन भैंसी के पानी इस तरह पियावे चाहिए, हम कहे ऐसे मनइयो पियत हैं का है? हाँ, तो भैंसी कह रहे इस तरह पियावत हैं, लेकिन आदमी का गिलास लोटा लावा जा, ठीक है? रहे दे भाई, पानी न पियब, जानता, नेवता है, वह नेवतो दे आ रहे हैं। कब है भैया? ई है जौन आटा 20 तारीखिया का। अच्छा, बियाह के रहा? बियाह ना आया है। हाँ, हाँ। असल में वो का हुआ, एट होम। अच्छा, अच्छा। वह है, अब आया जरूर। चलो, ठीक। अरे, भाई, इनका ना लिया है क्या? अब यार, गलत बात करता है तू। अरे यार, बेइज्जती करई है, कौन गलत है यार? बेइज्जती कैसे करई है यार? छोट भाई हैं, इनका लिया ही नहीं आओ। चला लिया है क्या है, फिर चलता ही हम, ठीक है? खीस जिन का है, मैं अरब एक हाथ ना, चर्रा से मोबाइल देते हमेशा। चलते भैया, जय राम। ठीक है। जय राम। तो यार, तोका कितनी बार समझाया है कि आप आदत सुधार ले। अब का कहे हम? एक बात सुन ले, ऐसे रहबे बियाह होए न तहाय, और तोका मेलो न लिया चलब हम। हम जाब फिर भाई लोटे जाके बता देते कि तो लिया ही चला हमका। हाँ, लोटा पोटा जिन चला, ठीक है। हाँ, चला भाई। ठीक है। परदेसी, परदेसी, जाना नहीं, जाना नहीं, परदेसी। ई का करता है पगलवा? एमा का तोड़ता है? कुछ ना करते रे भैया, ऊ चूहे के मन कहत रहन, त उहे उचारत रही। अरे भाई, या बे, तू एकदम पगला, पगला है। एमा बे कौन ऊख भाई, एमा पातिन तो हनी छान। नहीं भैया, मने भैया तोड़ के लइ गए, मैं इतनी बड़ी बड़ी ऊख निकली तू रही। बड़ी बड़ी रहत है। नहीं, इतनी बड़े पे हम ना, हम देखे रहे, इतने बड़ा रहन है। भाई मारा बे कंटा। का एमा है? देख, एमा देख पहले, एमा देख, अबे कुल पातिन यहाँ है। हम ना जे देखा, हमका सबके मारते रहते ना, मार। पहले तो खड़ा हो, खड़ा हो पहले। दिमाग थोड़ थाड़ लगाए ले, ओकरा नहीं और पगलाइ जाबो तू। ही, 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 मिहे बात दिमाग। ताए बरवा कैसे झर गया भैया? बरवा झर गया, लेकिन तेरे खाना पागल तो ना है, बरवा जो गा है बस। अच्छा, एक खे तोड़ दे भैया, बस एक खे। बहुत मन कहा था चूहे के, एक खे तोड़ दे। एमा ना भाई बा, अबे एमा उहे बा, सब उहे पानी, पानी निकले बस। ही, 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 का बा, का बा, ही, ही? ई पेटवा तो निकला। पेट देखबू मैं? तो पागल सारे। ना देखब, ना देखब, ना देखब। तो इहाँ का करे घूमते आ, उल्टा सीधा काम करे बिना? तोरे भैया के बुलाई क्या? नहीं, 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 रह जा, मुँह चूहे के मन का से बिना, अरे नहीं, आज नहीं कहती। भूख चूहे बिना आ बाटी। धान चाहे कि नहीं रहा, चल। हम ना नहीं जाब, तू जा अपने घरे, हम जाते अपने घरे, आए। तोरे भैया के बुला दी का? नहीं बुलावा ना, तू और जो नाटा है, भाग जा। घरे, भाग, घरे भाग। तू जा, हम जाते ही, जा। नुकसान करो बे का सब, अबे बोई है बे, इतनी बड़ी भाई बाऊ। जा, एक खे तोड़ ले, तबे जाब हम। हम खड़ा रहा, तोड़ा, हम तोरे भैया के बुलाओ चलते। ना तोड़ा, अच्छा, जा, जा, ते मऊ जा। हाँ, जा। जा। रह जा पागल हो। अरे पागल। मिलबे तो का बताओ हम। सुरेंद्र बा! ए सुरेंद्र, निकल बाहर। निकला तो का सही कह देब हम। का बहो, काहे नर्री फारत हा तू? अपने भाई के समझाए लेना, उतना उनका काट के फेंक देबे एक आध दिन। पहले दूर से बात करा। का दूर से बात करी? का भा? हमारा टकले समझ के बजा के चला गए। अरे, वैसे तो है, ये है मुंडई मूड़ तो बजहिए है ये। मुंडई मूड़ तो पगले को ओका बांध के रखा करा ना घरे में। अरे यार, काहे ओका बांध के, तो थोड़ा बगल से चला जाते हैं। जात रहे, देखत इतनी नान ऊखी के पेड़ आ, ओका उचारत रहन चूहे बिना, पतिये चूहे ऊ। अरे तो यार, तोहरो मत मारी है का, तोका बगल होके चला जाए के चाही। अरे तो हम रोक दिन हुई बिना यार। तो जब लंठाई करबे तो टकला बजबे करे त है। तू और पागल हो गया, ऐसे छूट दे रहे तो। वो इतना बड़ा ऊखी कोनो पेड़ चूहेला होत है? होई जाए दे, तो तू टेंशन जिन ले। हाँ। भाई हमारे अटे। समझाए ले बस। जब हमका दिक्कत ना है, तोहका कौन दिक्कत होती है? चला ठीक है, आपकी मिली है तो उनका हम बद्दी हाँ, तो तोहरो मंडहिये बजाए देब। अब भाई तुरंते मारब तोहका। तो हम ना मार सकित का? तो चला जा, निकल ले घरे, अब वहीं दुआरे मेरे खड़ा है, अब बुला देब 100 नंबर ना, तो उ तो हम जानते हैं, अपने दुआरे पिलई शेर होती है, हाँ, हाँ, हम पिलई ना, हाँ। निकल रही है, चला। जौन कहा था ही। दिमाग खराब करे है। देख के ना चल पावत, यहाँ हथतिया उठावे के बदले। कैसे गिर पड़े भैया? जैसे गिराऊ जौन धक्कवा दू मुँह बनाए के। कहाँ हम धक्का दे तो का? ई का दे, काहे भागी है इतना? ये तो जौन टकलावा है, ओके टकला बजा के भाग गई। यार, अजीब बात है यार, एकदम पागल है यार तू। का कहा तू? पागल है यार एकदम। फिर से कहा। पागल हऊ का? हम पागल है? और तो पागल तो अभी ना है। लोटत तू यार, तू पागल है, हम नहीं ना है। लोटत है यार, बतावा, गिरा तो कहा था लोटा क्या? तब भाई मेरे भैया जौन है, हम लोटे लागे तो कहें सारे पागल, वैसे तू लोटत है, तू पागल, हम ना है। तोरे भैया वैसे हैं। ए, हमरे भैया को न कहे, नहीं मारब गिराए के बताइ देते। काहे न कही? चोनिया मुँह लेके गिराए चला गए। दादा ने भर चलते मारा मुँह ना पर। एक एक पागल आई जात हैं।